बोल सारे बुढ़वा, कहाँ बा खजाना? बता सारे, खजाना पता बता सारे जल्दी। अरे भैया, कस खजाना? हम कौनो खजाना वजाना के बारे में नाहीं जानित। बुढ़ऊ, आपन भलमनसी चाहता है तो सीधे सीधे खजाना के पता बताई दे, नहीं तो एक्कै गोली तोर खोपड़ी चिथड़ा होई जाई। अरे के हुआ तोहरे सबन, काहे हमें पकड़ के लाया? अब पूरे कहत ही राम देखे गवाही कसम, हम कौनो खजाना वजाना नाहीं जानित कहाँ बा। सारे बुढ़ऊ, झूठ बोला जाए अपने बाप से। हाँ, हमें नहीं जानते अबहीं सारे, हमार नाम डाकू मलखान सिंह है। गब्बर सिंह के नाती होई हम सारे, अबहीं हमें जानते ना, चंबल के सबसे खतरनाक डाकू होई। हाँ, हम होई डाकू हसीना, एक्कै गोली में निखार दी थी पसीना। अरे डाकू डकुआइन, तोहरे सबका कौनो गलतफहमी भई बा जाना। हम कौनो खजाना वजाना के बारे में नाहीं जानित। केहू तोहरे सबसे झूठ बोले बा। सारे बुढ़ऊ, ज्यादा चंट ना बने जाने। हमरे सबका सारे पक्की खबर मिली बा। तैं सारे खजाना के बारे में जानत हिस। 14 साल से सारे खजाना के खोज में निकला रहा, सारे पता कइके आया है सब। बताइ दे साले, कहाँ है खजाना? अरे भाई, ई सब के बताइ दे तोरे सबसे। अरे सारे, हमें आइरू गैरू डाकू समझे, हाँ? डाकू मलखान सिंह नाम है मेरा। गांव गांव, गली गली में हमार चेला चापा टहरा करत है। अरे बड़े भाई, ई अलहन डकुआ के सारन का कैसे पता चली गया खजाना के बारे में? अरे बड़े भैया, अब का भाई? अरे बुढ़ऊ, आपन जान सलामत चाहत हुआ तो सारे बताइ दे सीधे सीधे कहाँ बा खजनवा। नाहीं तो भाई सारे मार के गोली सारे खोपड़ी फाट रहा बा। अरे डाकू भैया, अरे डकुआइन भौजी, हम फुरई कहत ही, हमें नाहीं पता बा खजाना वजाना के बारे में। चुप सारे बुढ़वा, अरे जवन पूछत हई वका बतावा, हियाँ देवर भौजाई के रिश्ता ना बनावा हमरे सबसे। अरे हम तो कहत हई एक गोली पहिले मारा, फिर ऐसे बतिया बुढ़वा साइया काटे। अरे नाहीं भैया नाहीं, अरे काहे गोली वोली ना मारा भैया, बूढ़ पुरनिया मनई होई, जाए दिया हमें डाकू साहब। 2-4 साल और हमार जिंदगी बची बा, काहे भैया जिए दिया, हमहू के गरीब आदमी होई। अरे बुढ़ऊ, अब ज्यादा परपंच ना कर्या, नाहीं सारे 2-4 साल नाहीं, सारे 2-4 मिनट अब तोहरे लिए पे काफी बा। बता सारे, कहाँ बा खजाना? बता रे बुढ़वा, बता खजाना, पता बता। अरे डकुआइन, हम नाहीं जानित कौनो खजाना वजाना के बारे में। अरे सुखे कई बापो हेराई गए हो, टारच लइके हियरई। सुखे के बापो हेराई गए हो, टारच लइके हियरई। अरे छेदी काका, गांव से हेरत हेरत यहाँ आधे जंगल में पहुंच गवा गा, अबहीं तक नाहीं मिले हमार बप्पा। अरे भगवान, कहाँ चला गए हमरे बप्पा? अरे सारे सुखवा, त मेहररुअन खान बिलबिलाए के रुअउना। हाँ, सारे तोर बपवा मरी नाहीं गबा। अरे होई सकत कहूँ लेटरिंग फेटरिंग करे का आए होए ही जंगलवा में। अरे तो लेटरिंग करे के रहा तो हमसे तो एक दाएं पूछ ले होते, बताई दे होते। हाँ, सारे अब केहू खगासी लाग रहे तो तुहसे पूछे। सारे गोड़ा बेच के सोत रहे, सारे के जगावे, जब तक पता चले तुहका जगाए मनई, तब तक हग मारे पैंटेन में। यही मारा सरकार सबका पैसा दे रहा कि सब घरे अपने लेटरिंग बनवाए लिहा। लेटरिंग बनवाए होते तो सारे ई दिन देखे थोड़ो पड़ा। ये सब सारे तोरे लापरवाही के नतीजा है, हाँ। अरे सुखवा, देख, सुनिस कुछ, सुनिस, सुनान कुछ? हाँ, हाँ, छेदी काका, सुनान त हमहू का। लागत बा कौनो बम्बिलार वम्बिलार बोलत बा। अरे सारे बम्बिलार के आवाज ना है, ई कौनो मनई चिल्लात बा। हमें तो जनात बा तोर बपवे हुए, चल देखी तो चल। अबे ओ, यही ओरिया से आया आवाजिया भाई। हाँ, चला, चला, छेदी काका, चला देखी तो। या भगवान, ये हमार बप्पा बाजी, यहाँ इतना दूर चला आया है लेटरिंग कर। अरे मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल बुढ़वा तोरे साथ का सलूक किया जाए। अरे डाकू साहब, छोड़ दिया, छोड़ दिया हमें, हम तो का बस कहा था ही छोड़े का। चुप बुढ़ऊ, ऐसे छोड़ दिया जाए तुम्हें? जब तक खजाना का पता बताओ ना बुढ़ऊ, तब तक तुम्हें जाए दिया न जाए। यही टार्चर कई कई के ना तुहार कचूमर निकाल दिया जाए। अबहीं तू डाकू डकुआइन का टार्चर कहाँ देखे है? अरे नाहीं हो डकुआइन, हमइ ना टार्चर करत जा। अरे हम पूरा ही खात हई, हम कुछ नाहीं जानित कौनो खजाना वजाना के बारे में। अरे कम से कम हमरे उमरिया के तो ख्याल करत जा डाकू डकुआइन। अरे तरस खाए लिया, छोड़ दिया हमें। अरे हम बहुत गरीब मनई हई डाकू, हमरे लगे 1 रुपया पैसा नाहीं ना। हम कंगाल मनई, हमरे खाई के ना अटत बा, कहाँ से हम खजाना के पता बताई तुहइ। साले बुढ़वा हम लोगों को पट्टी पढ़ा रहा है। हमारे सबका सारे सब पता है। ते अपने बेटवा, एक ठी बुढ़वा है तोरे गाँव का छेदी, ओकरे साथे मिलके सारे जाए खजाना लूटे के प्लान बनाए है। साले हमें सब पता है, बता सारे खजाना कहाँ बा? अरे हे देखबे सुखवा, तो सार बनवरिया ओके मेहररुआ हुआ, तोरे बपा के उठा के लाया है। अरे बाबू, ए बाबू। अरे राम हो, ये सारे कहाँ चला आए? अरे सुखे बेटा, अरे सुखे बेटवा, अरे बचा रे, देख सारे डाकू हमें किडनैप कइ लाया है। रावण भैया, कौनो डाकू ना हुआ, तो सारे है बनवरिया हुआ, ओके मेहररुआ, तुका उठा के लेके आया है। रह जा सारे, आखिर सारे तुहका के बचावत बुढ़ऊ? अरे, अरे बनवारी बेटवा, ई कौन तरीका है हो बतावा? हाँ, सुखवा के बापा काहे राजू किडनैप कइ लाया है तोहे सब? अरे बनवारी भैया, हमार बप्पा तोहार का बिगाड़े है हो? इनका पकड़ के लाए गोली ताने है, बंदूक ताने है। अरे, अरे सुखे बेटा, ए छोटी भाई बचावा, हाँ। अरे बनवरिया तो सार बहुत खतरनाक बा, ओसे खतरनाक तो एक मेहररुआ ही डेंजरस बा। अरे बचाइ लिया भैया, बचाइ लिया, हाँ बनवारी भैया से। अरे छोड़ा हो, छोड़ा बनवारी, काहे राजू परेशान करता है बूढ़ पुरनिया मनई? हो तोरी बुढ़ऊ कैसी तैसी सारे, अब्बे छोड़ दिया भाई से फ्री में। अरे भैया, इतना दिन बाद तो 14 बरस बाद सुखे के बाप लौट के आए हैं राजू, काहे परेशान करता है बेचारू का? छोड़ दिया भैया, अब्बे 100-50 रुपया दे दिया जाए तोहरे सबका, खर्चा पानी का, छोड़ दिया बेचारू का। अरे बुढ़ऊ, 100-50 रुपया नाहीं चाहिए हमरे सबका, हमरे सबका खजाने में हिस्सा चाहिए, हिस्सा। का खजाना में हिस्सा? खजाना में हिस्सा? अरे बनवारी बेटा, कौन खजाना हो? किस खजाना? हमरे सब समझ नहीं पावत है, का कहत है तो सब। अरे बुढ़ऊ, हमरे सबका सब पता बा सारे। ई बुढ़वा सुखा के बापा सारे खजाना के पता लगाए का एक बा। तो ये सब आज जवैया है खजाना लावे। हाँ, अगर बुढ़ऊ जिंदगी प्यारी हुई तो बताइ दिया सुखे। मुहिम में गोली ताने है, एक्कई गोली तो ये स्वर्ग सिधार देइहैं तोहार बाप। अरे नाहीं बाबू, अरे गोली न मारी, अरे बापा का। तो बतावा सीधे, खजाना में हिस्सा दिए जाता हमरे सबका कि नाहीं, कि मारे बुढ़ऊ मुहिम गोली? अरे दुल्हन शांत होइ जा, शांत होइ जा, अरे बंदूकिया न चलायु। अरे, अरे दुल्हन, अरे ठीक बा, मंजूर बा, हमें मंजूर बा, लइ लिया जाए तोहरा सब हिस्सा खजनवा बा। हाँ बनवारी बेटा, चला तोहरे सब चला खजाना लावे, हिस्सा लइ लिया जाए तोहरे सब। हाँ, अरे बुढ़ऊ, तू का समझे रहा? सारे बनवारी पांड़े के रहते सारे अकेला खजाना निपटावे चाहत रहा। अरे दुल्हन, अब तो डील पक्की होइ गया, अब तो मुँह मा से बंदूकिया निकाल दिया। हाँ, हाँ, ठीक बा बुढ़ऊ, ठीक है, डील पक्की।